आज हम बनावे वाले ही दही वाली आलू की टिक्की। बहुत टेस्टी, बहुत जल्दी बन जात है, बिल्कुल मेहनत नहीं लागत, बड़े आसान तरीके से बनत है। चला आप सबका दिखाइत है कि आलू की टिक्की कितनी सुंदर और कितनी स्वादिष्ट बनत है। सबसे पहले आलू की टिक्की बनावे के लिए उबले हुए आलू ले लिया। आलू को उबाल के, छील के, ओके फोड़ ल्या अच्छी तरह, हाथे से दबाए दबाए के। गुलठी रहे तबो चले, लेकिन अच्छी तरह ओका प्रेस कइके फोड़ ले। फिर एहमा धनिया के पत्ता और हरी मिर्च छोटे टुकड़ा में काट के ओका ऐड कइ दे। मसाला में 1 चम्मच जीरा ले ही, 1 चम्मच काली मिर्च के पाउडर ले ही और 1 चम्मच ले ही नमक। जीरा के पहले भून के ओका पीस ले रहे। सब चीज़ एहमा डाल दीन लुइया मा और धनिया के पत्तिया और हरी मिर्चियो डाल देते ही और अच्छी तरह हाथे से मिक्स कइ देबे का, मिलाए देबे अच्छी तरह। देखा, ऐसे ऐसे बना देबे। जब अच्छी तरह पूरा मिल जाए सब चीज़ आलू में, फिर एके थोड़ा थोड़ा लइके चकई और गोली बनाए बनाए एके बनाए देब टिक्की। देखा, ऐसे जैसे हम बनावत ही और एका दबाए देबे गोल गोल, बढ़िया बढ़िया बनावे तो देखहू में अच्छा लागत, खाए में तो स्वादिष्ट रहबे करे। गोल न हो तो हथवा से बनाए ले गोल। अब देखा, ऐसन टिक्की सारी बनावे का है, हम आपको दिखावत ही। और देखा, बन गया है सारी टिक्की। अब एका हम देखा, ना ज़्यादा मोटा है ना ज़्यादा पातर है। अब एका हम जौन है फ्राई करब तेले में। बहुत ज़्यादा तेल नहीं जरूरत है, लगभग 2-3 चम्मच तेल डाल द्या फ्राई पैन में और ओहमा डाल द्या यह टिक्किया। हम एक बार निकाल चुकी ही, तो दोबारा ओहमा टिक्किया डालते ही आपका दिखावत ही कि टिक्किया कैसे तली जात है। खूब बढ़िया तल दे, मीडियम आँच रहे और थोड़ी देर सेके जाए तबे पलटे आए। पहले से पलट दे के बाद फिर उ टूट जात है, अच्छा बनते नहीं, कुरकुरा ना बने। एका हम भूखे में खा सकित है, वैसो खा सकित है, जैसन आप चाहें। अगर भूखे में खाए का है तो एका तो एमा जौन है मूंगफली तेल या घी के प्रयोग करें। अब हम दही ले ही, दही नॉर्मल दही है, 1.5 कप दही है। एमा आधी कटोरी के करीब हम चीनी डलबे। चीनी जितना बढ़िया रहे उतने ई टेस्टी टिक्की बने। खूब बढ़िया मीठी दही रहा है, वही हिसाब से अपन चीनी ऐड कइके ओका मिलाए दे अच्छी तरह, खूब बढ़िया मिलाए दे। ये चीनी एकदम गल जाए दही में, तब फिर ई टिक्की बहुत ही मज़ा दे। अब हम देखत ही टिक्किया का कुछ देर होइ गया है, देखा ऊपर से लगत है कि वो कैसे सेक गया है, एका पलट देत ही। देखा, ऐसे सारी टिक्किया के पलट देबे और उलट पलट के एका कम से कम 10 मिनट में बढ़िया सा सेक लेबे दोनों तरफ। सेके के बाद दिखावत ही आपका कैसे एके कलर होइ जात है। सारी टिक्की पलट द्या। एका बनाउब बड़ा आसान है, एका गदेलो बनाए ले। हमारे देखा आलू के टिक्की अब बढ़िया सिक गया है, एका हम निकाल लेते ही। अब चलते ही हम टिक्की बनावे, तैयार करे कि कैसे आलू टिक्की और दही के कैसे सर्व करबे, मतलब परसब। चल, अब निकाल लेते ही एक कई के सारी टिक्किया। या देखा, निकाल के रख ले ही। तनी के धनिया के पत्ती और जीरा पाउडर ऊपर रखे ही। दही मीठी वाली है, चाट मसालो चाहे तो रख ले, और लाल चटनी, हरी चटनी, जौन जौन चाहे सब रख ले। दही डाल दे ही दुई दुनिया में। डाले के बाद वह टिक्किया दुनो दुनिया में डाल दे। दुई दुई कलछुली दही डाले ही। ए देखा, टिक्की एका रख देते ही। ऐसे दू दू ठी टिक्की पर रख दे। दही मीठी खूब रहे भाई, तबे मजा आए ई टिक्की खाए में। दुनो रख दे ही टिक्किया। अब एकरे ऊपर हम डालबे कुछ वह कुछ चीज, चाहे कहा चाहे वह मसाला जौन सजावा जात हुए डालबे। एमा डाले ही जीरा भुना हुआ पीस के डाल दे ही। ऊपर डाल दे धनिया के पत्ती, हरी मिर्चो चाहे डाल दे, लेकिन तीखा कम पसंद रहा है तो ना डाले। अगर ज़्यादा जौन है तीखा पसंद है तो हरी मिर्च, लाल मिर्च सब डावा। इमली के चटनी डाल दे ही, खट्टी चटनी चाहे तो डाल दे, लेकिन हमका तनी मीठा पसंद है, पर हम मीठा मीठी चीज़ सब डाले ही। खट्टी चटनी बनाए के ओकर डाल दे, चाट मसाला डाल दे तनी के, और बढ़िया से सजाए दे, प्याज व्याज डाले को डाल दे, लेकिन तैयार है हमारी आलू की टिक्की। चम्मच लगाए दे और खा, बहुत टेस्टी सही में बहुत बनत है। अगर चैनल पर नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर ले। धन्यवाद।